सुखे बेटवा, ए सुखे बेटवा, अरे सुखवा, हई सारे की मरि गए। का वा छेदी काका, क्या सास भिनौखोए भिनौखोए ऊपर आए पर्या? अरे सुखे बेटवा, तहीं से तनी काम रहा, एक ठो सामान चाहत रहा। उ आज अपने ससुरारी जवइया है ना। अब हमरे लगे कवन सामान बा छेदी काका? देखते अहा टटिया पटिया छाय कैसे रहत हई। राम धे कहत हई छेदी काका, एक्कौ पैसा नाई ना हमरे घरे में, नाई त हम तुमका दई देइत फुरै। अरे सारे, हम रुपया पैसा नाय मांगे आए हई। तब का हो छेदी काका, और कौन सामान चाही? अरे बेटवा, देखता अहा असाढ़ लाग बा, दैवराज के कौनो पता नाई न कब कौनी वारिस चला आवे, बरसै लागे भरभराई के। ऐसा ना हुए ससुरारी जात के रहिहे भरे में कहूँ पानी वानी बरसै लागे और भीज जाई। और ये असाढ़ में जहाँ पानी में भीजेन तो जाना सर्दी जुकाम बहवा। तो उहे सोचेन बेटवा, चली तोरे खिया से एकाठी छाता वाता हुए तो लाई लेई, मांग लाई। जा छेदी काका, तू छाता के बात करत हा, हियाँ पातौ ना नसीब होत बा। देखत हा, यह छान छप्पर में रहत हई, ओ पानी बरसे लागत तो टपर टपर चुअई लागत। यहाँ पल्ली छावे के ताईं पैसा नाई ना, तुहका छाता के परी बा। अरे बेटवा, ई तो बड़ी जहमती भई, तब बताओ। अरे छेदी काका, काहे परेशान होत हा? जाते न बनवारी खियाँ से मांग लिया छतवा। का बे, बनवरिया घर छाता बाय? अरे हमार बेटवा वहीं का एक बतावत रहा कि बनवारी तीन चार ठी मियर मियर कई कलर के छाता लइके आवत रहे आज। अरे फुरै बे, सुखवा सही कहत है। अरे तब तो काम बन जाए। चल चल, चली बे बनवारी खियाँ से ले आई छतवा मांग के। और चला सुखे बेटवा, तुहूँ का अपने ससुररिया घुमाए लाई। चला रसगुल्ला वसगुल्ला खवाए दिया। अच्छा ठीक बा छेदी काका, चला चला। हाँ चल, पहले बनवारी खियाँ छतवा मांग ली। चुलबुल के माई, अरे ए हमार चुलबुल के माई, अरे जल्दी आव रे चुलबुला के माई, बहरवा, ये देख तोरी ताई का लाए हई। अरे दौरिया, दौरिया जल्दी, ये देख बहुत बढ़िया चीज लाए हई, देख के तो एकदम खुश होई जाबी। अरे का लइके चला आया है कि मार खुश होई जाब हम? अरे ई देख रे चुलबुला के माई, ये देख का लाए तोरी ताई, छाता। जा तोरी मनई के, हम तो कही कुछ खाए पिए वाला सामान लइके आए हैं। जा जीजा, हम तो जानी चाट वाट, चाउमीन वाउमीन लइके आया है, चिल्लात हमार। ए, तू तो छाता वाता लइके आया है। अरे सढ़वाइन, असाढ़ लाग बा, असाढ़ ऐसा आइत। अब असाढ़ में छाता बहुत काम आवत है। या देखा, सढ़वाइन तोही ताई ई वाला सतरंगिया वाला लाए है, ई ललका वाला चुलबुला के माई क ताई। अरे छतवा तो बहुत नीक लाया है चुलबुला के बप्पा। केतने के मिला है? आई, एतना ढेर कुल्ले काहे छतवा लावे लाग्या? का दुई ठी ले आवे के रहा बस। अरे यार चुलबुला के माई, घरे में पाँच मनई ही, पाँचों मनई ताई अलग अलग छाता लाए है। अरे थोक भाव में लाई लिहन, सस्ता में मिल गया। बस बतावत रहा 500 रुपया में एक छाता, और पाँचों मिलाई के 250 रुपया में एक छाता पड़ा। अरे बनवरिया, हमरे सबकी ताई लाए है छतवा कि खाली अपने मेहररुए सढ़वइनी एक ताई लाए है? अरे बाबू, तोहरो नजर कमजोर होई गे बा का? देखात नाई ना तुहे पाँच छाता बा? घरे में कुल पाँच मनई है तो एक एक छाता सबके भवा कि नाई भवा? हाँ, हाँ बेटा, मतलब हमरी ताई लाए है एक ठी छाता है। सही कहे बेटा, सबके छाता अलग अलग रहे, बढ़िया निशान लाग रहे, सब आपन आपन लई जइहें। हाँ अम्मा, जनबई करत ही पानी वानी भीजे भाजे से बहुत परेशानी होई जात है। सर्दी जुकाम पकड़े, सुई दवाई में केतना रुपया लाग जात है। असे भले पहिले छाता के जुगाड़ कइ लिए ना, सर्दी पकड़े ना जुकाम पकड़े। अरे बहुत बढ़िया किया बेटा, बहुत बढ़िया। अच्छा चल ले चुलबुला के माई, खाना परस तो खाई, बड़ी तेज भूख लागी बा। बजारी हम कुछ खाएन पियन ना चाहवा, वैसे चला आयन। चल खाना निखार खाई तो। अरे दुल्हनिया, चल हमरा खाना वैसे निखार दे रे, हम वो खाई ले ही लागे। बाबू हो, हमरा सब खाना खाए जात है, तब तक यही छतवा देखे रहा, ठीक है? यहीं रखी के जात है। अरे जा बेटवा, काहे इतना चिंता करता है? छतवा थोड़ो केहू चोराए ले जाए। जा तोहन खाना वाना खा। चला जीजा, चला खाना खाई लिया। यहीं रख दिया थे बाबू छतवा, देखे रहा। अरे जा बेटवा जा, देखे हई हम। चल बेटवा चल, खाना खावा जाए अपने सब, यहीं रखाई है तोर बाबू। चल चुलबुला क माई, खनवा निकार। हाँ, छतवा तो मजबूत लागत है, बढ़िया क्वालिटी के। हम तो यह करियवा वाला लियब। हाँ, करियवा में न दाग परे न दूग, सबसे बढ़िया यह रहे। ओहो, अरे मोरी माई हो, खाना वाना खाइ लेन भइया, हमरे तो जम्हाई आवत बा। लावा वाला के थोरी के आराम कइ लियई। अरे बनवारी, ए बनवारी बेटवा। के आए हो, चिल्लाता है खोपड़िया पे? अरे पांड़े भइया, यहीं ओलरा हा का? का बा छेदी, का बात बा? अरे भइया, वो नहीं, बनवारी बेटवा से काम रहा, बनवारी बेटवा से। अरे बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। के आ चिल्लात बा मार? का बताई, सारे खाबे भारू कइ देहे हैं। अरे बेटवा, हमहिन होई हो, काहे गुस्सात हा? का बा हो बुढ़ऊ, का चाही तुम्हें अब? अरे बनवारी बेटवा, ससुरारी जात है ना, तो वह एक ठी छाता मांगे आए रहन। देखते यहाँ कब बरसा बूंदी हुए लगे, कुछ पता नाई ना। अरे सारे बुढ़ऊ, का हम हियाँ छाता बेचत हई, छाता के दुकान खोले हई? अरे बेटवा, खरीदे के बात नाई करत हई, छतवा तोहरे हुए तो दई दिए यार एकाठी। पता लाग कि बजारे से कई ठोर छाता लाए हा खरीद के, एकाठी दई देते। अरे बिहान परसों लौटाई दिए तुहें। अरे ये देखा, यहीं रखे ना समनवा, बहुत बढ़िया बढ़िया छाता बा हो। ए लखा बुढ़ऊ, सारे हमरे छातन टोना लगाया ना। आ छाता सारे हम केहू देख ताई नाई खरीदे है, अपने ताई खरीदे है। भाग भैया, सरऊ हियाँ मगनी मांगे आया है छाता। सारे धर्मशाला खोले है हम, भाग गया सारे, नहीं तो मार तलाठी बही गिराई दियब। अरे पांड़े भैया, काहे गुस्सात हा राजू? इतना कुल्ले छाता तो रखे हैं बनवारी, एकाठी दई नाई देत्या। बिहान ससुररिये से आउब तो लौटाई दिए तोहार छतवा। कहत हई सारे छेदिया, भागिन जाया अभियाँ से, नहीं तो जब उठ जा तब जूते जूता मारब। अरे भैया, जूता से काहे मरबा? जात हई राजू, काहे गुस्सात हा? हाँ बुढ़ऊ, कल्ले में निकल लिया अपन भलवंसी चाहे हतो। अरे मोरी माई, भागा। पता नाई कहाँ से कहाँ सारे मंगता आई जाते हियाँ भीख मांगे। जा बेटवा, खाते खाना वाना। आहा, वही बढ़िया बयार तो बही। अरे जब जब बहे पुरवैया मनैया कनावा ले ले। आवे सुखे बेटवा, आवे, आवे, कल्ले, कल्ले। या देखे यार, रखे बा बनवारी असार कुल छतवा। अरे हाँ हो छेदी काका, ई तो बनवरिया सार बहुत बढ़िया बढ़िया छाता लाए बा हो, एकदम बढ़िया क्वालिटी वाला लागत बा। सारे सुखऊ, तुहका हियाँ क्वालिटी चेक करे के ताय नाय बलाए हई। सीधे हम दुई छाता इमा से कल्ले में निखार लइके चल, निखर चला जाए। अबहीं पड़वा के ध्यान यहरी नाय ना, वहरिया सार अबहीं माता बा। हाँ, चला छेदी काका, दुई ठी निखारा छतवा, यह नौका नौका, हई ललका वाला, हई सतरंगिया, यह मस्त लागत है। चला लइके कल्ले निखर चला जाए। हाँ सुखवा, एक ठी तै ले ले, एक ठी हम ले ली। चल, निखर चला जाए कल्ले में चोराए के। ले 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 ले, ई तो बहुत मस्त छाता बा हो छेदी काका। अरे अहिया का खसर फसर होत बा? अरे अहिया देखा, इन्हन तो सारे हमार छतवा लूटि लइ जाता है। अरे सारे सुखा मरवाए दिस, सारे आज ते मरवाए डारिस। अरे अहिया सारे हमार छाता चुरावे आया हतन हन। अरे बनवरिया, ए बनवारी बेटवा, ये देख सारे लूटि लइ जाता है अपन घरा। क्या हुआ बाबू, का हुआ? अरे भाग सारे सुखा भाग, नाहीं त बहुत मारा जावा जाए। अरे ये देखा इन्हन सारे अपन छतवा चोरावे आए हैं का? हाँ बेटवा, हाँ, पकड़ सारे इनका, मार, मार, मार सारे, गिराए गिराए हैं बीसन लाठी।